रुद्राष्टकम्। नमामि समीशान निर्वाण रूपम् विभुम् व्यापकम् ब्रह्म वेद स्वरूपम् निजम् निर्गुणम् निर्विकल्पम् निरीहम् चिदाकाशमाकाशवासम् भजेहम् निराकारमोंकार मूलम् तुरीयम् गिरा ज्ञानगौतीतमीशम् गिरीशम् करालम् महाकालकालम् कृपालम् गुणागार संसार पारम् नतोऽहम् तुषाराद्रिशंका शगौरम् गभीरम् मनोभूतकोटि प्रभास्री शरीरम् स्फुरन्मौलिकल्लोलिनीचारु गंगा लषद्वालवालेन्दुकण्ठे भुजंगा चलत् कुण्डलम् भ्रूषुनेत्रम् विशालम् प्रसन्नाननम् नीलकण्ठम् दयालम् मृगाधीशचर्माम्बरम् मुण्डमालम् प्रियम् शङ्करम् सर्वनाथम् भजामि प्रचण्डम् प्रकृष्टम् प्रगल्भम् परेशम् अखण्डमण्डम् मजम् भानुकोटिप्रकाशम् त्रयासूलनिर्मूलनम् शूलपाणिम् भजेऽहम् भवानीपतिम् भावगम्यम् कलातीतकल्याणकल्पान्तकारी सदा सज्जनानन्ददाता पुरारी चिदानन्दसन्दोह मोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी दयावर उमानाथ पादारविन्दम् भजन्तीह लोके परेवा नराणां न तावत् सुखम् अति सन्तापनाशम् प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासम् न जानामि योगम् जपम् नैव पूजाम् न तोऽहम् सदा सर्वदा सम्भूतोभ्यम् जराजन्मदुःखौ गतातप्यमानम् प्रभो पाहि आपन् नमामि स शम्भो नमामि समीशान निर्वाण रूपम् विभुम् व्यापकम् ब्रह्मवेदस्वरूपम् रुद्राष्टकमिदम् प्रोक्तम् विप्रेण हरतोषये ये पठन्ति नरा भक्त्या तेषां शम्भो प्रसीदति। श्रीगोस्वामी तुलसीदासकृतम् श्रीरुद्राष्टकम् सम्पूर्णम्।